हियाँ जंगल में जौन डेरा डारे हाथ गया ना, हियाँ सियार, लोमड़ी, तेदुआ, चोनियार, कबूतर, जानते हैं, सब जौन खतरनाक खतरनाक जानवर है ना, हियाँ जंगली कुत्ता, जंगली भैंसा, ये सारे आवत है ना। ये कहाँ बा, कहाँ बा? बाबू! ए, तो ना धीरे धीरे चल रे। आवा माई, जल्दी से आवा। अरे बेटवा, गोड़ पिरात बा, धीरे धीरे चला। काम करा माई, ही सोहताइल जानू। हाँ। कहो बुढ़ऊ। अरे ससुर की नाती, बिटिया घरे पहुँचाइन वाला बाटी, तू सोहताइ लगा, थक गया। सुगर तोरे पीछे, सुगर। अरे मजाक करत रहे बाबू। ए बाबू, ए कितना दूर घर बा भाई? अरे बस 2 किलोमीटर और रहि बाटे। 2 किलोमीटर? हाँ। चला। हे बुढ़ऊ। हाँ। 2 किलोमीटर में तो हम तो मर जाबइ। अब मर जाबू? हाँ। अब भाई मर जा, हमसे तोका छोड़ चला जाई ही। हाँ। अब ना, बताउब तोका हम, ढेर बोलबा तो। अब ना, ना, चला, चला, चला। चला, हमार गोड़ पिरात है, पहले हुआँ चले के बाद पानी जिन पिए, पहले हमार गोड़ दबाई दिए, तब पानी वानी पिए। अरे पहिले चला बिटिया के हियाँ देखा व्यवस्था बा कि नाहीं डेरा डारे के, हाँ? हाँ, रहे तो हम जाबे न करबे, जा, जा। जा। ये, हाँ। हमार गोड़ तई दबाई दे ने। अब वह न तई तार दबाई देबे गोड़ के। 5 रुपये देब तोहका। भैया, तब तक तार गोड़ हाथ कुल दबाई देबे। ए, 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 खाए के सारे 1 रुपये बा जेब में, जौन 5 रुपये देबा, बिटिया के हियाँ चलत बाटी, खाए भी तू जाने के नहीं आई। तोहरे जेबवा में 10 रुपये सुबेरवा आवत के निकाल ले रहे। अरे चोर सारे, तबे हम कहे, हमरे जेबा में बीड़ी पिए के पैसे नाहीं बे, तैसे हमार पैसे दे। बाबू जाए दे, बाद में ले लीहे। और देख ले तो नान, जंगल चारों तरफ बा, आराम से चले, लीलगाय, सुअर, बहुत जानवर बाटे जंगल में। सही बाबू? हाँ। पता न का लखत बुआ। और करी और जिन लख, चल सीधे। हे बाबू, तोका एक मेहरारू बोलावत है। कहाँ बा? देख तो माई। हाँ, चला जा। अब हाँ, है लतवा लाना, पीटे लागब यहीं धई के। अरे गुस्सा जिन, चला, चला, चला। बड़का मेहरारू देखत हन तो चला जात हन डब्बा डुब्बी ले। चलबा करियऊ। जल्दी जल्दी रे चला, गोड़वा में जात बान्हब का तोहरे अरे साइकिल? चलता बेटवा, तोहरी ना जवान थोड़ी नहीं, बुढ़ाई के हई। बूढ़ा जल्दी चला ना, एक लात मारब ढेंगलाई जाबू। बिट्टी, ए बिट्टी, बाटू निकला। दीदी। ए बिटिया। दीदी, आवा जल्दी से। ए, ए बिट्टी, बाटू ना। आवा तनका चोखरत हा बाबू। दीदी, अरे नमस्ते। आ जाओ। खुश रहा, खुश रहा। अरे माई बाबू, तू दोनों जने यहाँ? हाँ। सब ठीक तो बा? हाँ, सब कुशल मंगल है। वो पूरा सामान उमान लेके आई यहाँ? हाँ, हाँ। का बात है, बताई दे। अब तोहई न बताउब, दामाद जी बुलाओ, उनका बताउब। ई भैया बर्तन उर्तन लेके आए, बिट्टी रजाई गद्दा लेके आई बाटे। हमसे पूरी व्यवस्था से आई बाटी। लेकिन का बात है, ना बतइबा? हाँ, तोहके ना बताउब। तब के का बताउब? दामाद जी के। ठीक बा बाबू, ही बैठे रह, हम बोला के लेके आवत है उनका। ठीक, ठीक, ठीक। पहले सोचे दीदी के शर्मो ना लगे कि हम खड़ी करा के चली गई। हाँ, करियो तो ऐसे करिए, गोराई ना जाबे, समझे, हम बैठे में। हाँ, तोहन मार गोर रहू है। हाँ, हम तो हई थई। हे स्वामी, हे। हाँ। उठबा? बतावा। हमार माई बाबू आई हैं, तोका बोलावत बाटेन। जा, उनका से भगाई दे, लौटाई दे, अपने घरे जाए, कहत बाटेन नाहीं, जा, जा। काहे बरे, तू तो बाटे दरहिन, कैसे कह दी नाहीं बाटेन? अरे भाई, झूठ बोले में का ज्यादा पैसा लागत बा का? जा कह दो, कतौ हुआ बाटेन, बाटेन नाहीं, तो से जा बाद में आया। तोहार माई बाबू थोड़ी ना हन कि झूठ बोल के हटाई दे, हमार माई बाबू हन। चल के उनसे मिला, देखा का कहे चाहत आए तोसे। मिली? हाँ। जरूरी है मिलब? बहुत जरूरी है, इतना दिन बाद हमार माई बाबू आई बाटेन, तो मिलबा ना तू, जना रोज रोज आवत आए। चला देखी कौन जरूरी है। ओहो, हमरा तो डाई देबा का? आवा। चला। माई बहुत तेज हमरे घाम लागत बा। गजरिक नाती तोहरे नाहीं, हमरे लागत घाम। काउ करी? टेंट लगवाई दिया। टेंट लगवाई देब, कहता नाहीं, टेंट बिस्तरा तोहका लगवाई देब, वहाँ आराम करवाईब। अबे तक आए नाहीं दामाद जी? अरे बुढ़ऊ का बताई, पता नाहीं कौने देश से बिटिया चली गई, बोलावे दामाद जी के नहीं, अपनो ही देखात है ना दामाद जी आवत हाँ। हाँ, चला ठीक है, छोटकी बिट्टी कहाँ गा? हाँ? हाँ, छोटकी बिट्टी कहाँ गई? अरे अबे यहीं त रही। अरे यहीं रही त कहाँ गई? उड़ गई? अरे हेराई गई का बताऊँ? पता नाहीं, दिखात नाहीं। हेराई गई बिट्टी। हम तो एकले हमरे आँखी नाहीं देखात रहत, ई तो बैठा है ना, कहाँ गई? हम करियुआ चश्मा लगाए, हमरे कहाँ देखात बा? अरे राम। अरे बूढ़ा, एक खिली नहीं रजाई गद्दा, देख नाहीं पे और बिटिया हेराई गई, कहाँ हेरब बतावे इतना जंगले में, सियार माकर उठा ले गए तब? का रे डेरवा थी नहीं? बाबू, हमें मेरे घाम ज्यादा लागत रहा। घाम ज्यादा लागत रहा। का भा? निकर बहरे। कैसे निकरी? अरे, पानी पिए वाला जी, कैसे हिली है मैं? अरे, ऐसे हिली गए, घाम लागत रहा। बताओ, का बात है? अरे दामाद जी, पहले गोड़ छू के आशीर्वाद लेबा, पूछ लेबा। हाँ, तोहार हम गोड़ ना छुके, हम तोहार मूड़ छुके आशीर्वाद लेब, बतावा। खुश रहा, खुश रहा। हाँ। दामाद जी, जानता का हुआ है ना? हाँ। हमरे हियाँ बाढ़ आइ गया है। हाँ। और तोहरे हियाँ आई बाटी ने, एक साल डेरा डाइके रहब हमसे। मतलब हमरे घरे हियाँ डेरा डाइके रहबा? हाँ। भैया, हमरे हियाँ डेरा ना डावे को, जौने गोड़े आई आ, वैसे वापस चला जा और कतौ डेरा डावा। अरे दामाद जी, हमसे आपन कुल व्यवस्था लेके आई बाटी, बस तू जगह दे बस। देखा भाई, तोका जगह अगर दे देब ना, तो भियान हमरे यहाँ के दाल, नून, तेल, लकड़ी, उपरी, जौन आए, ओढ़ना, बिछौना, सब चीज मंगबा। अरे दामाद जी, तू बिल्कुल चिंता ना करा, हम सारी व्यवस्था अपने ही से लेके आई बाटी, तोसे कुछ न मांगब। पक्का ना कुछ मंगबा? पक्का ना मांगब। अपने दुनाव बिटिया के कसम खाए के बोला। अपने छोटकी बड़की बिटिया के कसम खाए के कहत बाटी, हम कुछ ना मांगब। पक्का ना? पक्का। ठीक भाई, जा डेरा डावा। ठीक, ठीक। अरे तो मांगे लेही तो का होइ जाए? ज्यादा मंत्री ना बना, ठीक है? तोरे घरे घट जाए का, हमार माई बाप एक दिन मांग लेही तो? इनके यहाँ मांगे जाता ही? हाँ, ना जाता तो कब होता? हाँ तो ठीक बा, ना दे बस। बिटिया रहा, हमार से परवाह जिन करा। बगल हो, बगल हो। हमसे लेके आई बाटी, चला। बगल बाहर निकर बिट्टी। कैसे निकरी बाबू? ई का भाई? यहीं तो लगाऊ हमसे डेरवा। अरे भैया, हमरे मोहरवा के डेरा डउबा यार। तब कहाँ डारी? जा हुआँ जंगले में डावा, हटा बाबू। बगले डावा, पहाड़े पे डावा। जंगले में कुल लीलगाय फीलगाय वहीं आए ओड़ियाई दी तब। अरे भैया, लीलगाय मार खाई डावा। अब हमसे लीलगाय खाब? अरे तो वैसे है ये या लीलगाय, लीलगाय खा लेबत का होए? हे चला। दामाद जी हे। हाँ। इनका बुढ़ऊ के जितने बताउबा ना, उतने बतुन्नी करी, तू एक जाए बतावा कहाँ हमका से जाए के बा। अच्छा बतावा, हमरे मोहरवा के डेरा डाउब ठीक है? नाही, नाही। तो पिछवारे डावा ना, हुआँ जंगले में डावा। चला। हुआँ भीटे पे डावा, भीटे पे। चला सामान उठावा। तू तो चाहते ही बाटू जंगले में डारी है। और सुन ला। हाँ। अगर तोका बढ़िया जगह चाहत हो ना, ओसी बढ़िया जगह कतौ न मिले, मड़ई के ऊपर डेरा डाल दे। दे, मड़ई के ऊपर? हाँ। लेकिन हमसे चढ़ नहीं पाऊ। तो छत के ऊपर डावा था। चल निकल, बैठ। नहीं, गिर जाबू तू, हटा, हटा। ए, बगल बिट्टी। ए, बड़की बिट्टी, बगल इनका हम निकाल बाटे। बाबू, चली जा, नीचे चली जा। बाबू, बचा लिया। अरे, छोड़बू। अरे, माई। अरे, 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 अरे। निकर, निकर, निकर। निकल ले बिट्टी, निकर। निकल। निकल ले। मर पाए। रुक जाता है, हटा, हम निकाल देगा, नहीं, हटा। अरे, अरे, अरे। करियो नहीं, सहूर नहीं। दामाद जी, जाई हमसे। और का भाई, जा डेरा डावा। आवा, आवा। जा। चल, चल, चल। जा डावा डेरा। कैसन तू हमरे माई बाप के भगाई देता है, बगिये में डेरा डावा, तोरे लाज नाहीं लागता? चुप रहा, तू बोला जिन, ठीक बा? अगर बाढ़ आ जाए एक साल, जौन है बाढ़ रहे तो हमरे यहाँ एक साल रही है। अरे रह जाई तो का होइ जाए, तोहार कुछ फाट जाई का? जवन तोरे नैहरे में बाढ़ आवत है ना, जल्दी सुखात ना है पानी, ठीक बा? हाँ तो ओसे का, कौन हमार माई बाबू तोरे हियाँ रोज रोज अइहीं, बस एक साल रहि के फिर दोबारा नहीं अइहीं ना। पगलेट हऊ, हर साल बाढ़ आवत है। तो चला ठीक बाटे, हमरे माई बाप के लिए शरण ना दे पावत आ रचिक तू। अरे भैया, कहे तो जाए बागी में डेरा डाई अपन मौज करें। बागी में डेरा डावई, हे ही घर बाटे, उधर अपन घर बाटे, एक घर चाहे जौन दे दियो तबे पड़ते न एक साल तक। तो घरा उनका से दे देब, ठीक है, ठीक है, घरे में हमें सोवे चाहे जौन करें, लेकिन भैया नून, तेल, दाल सब चीज हमारे से मंगी है। अरे तो तू बड़ा दामाद है, मांग लेहित का होइ जाए? उनका से अगर हम दे देब ना, तो हम भिखारी हो जाब, हम खाबे तो मर जाब। हाँ तो हम तू मर जाब चले, लेकिन हमार माई बाबू न मरे। कम बोला, ठीक बा, कम बोला, चला अंदर। चला अंदर। चला अंदर, चला, चला। नहीं तो मार देबा का? अरे भाई चला। नहीं तो मार देबा का? चला, हम लड़ाई करे के मूड में ना आई यही। हाँ, तो हम तोसे बोले के मूड में ना आई यही। हाँ, तो मुँह पे टेप चपकाई ले। काहे बताई सरवक नाती के, भगवानो हम्मे से एक पैदा करत रहन ना, वही नदी किनारे पैदा कइ देन, जहाँ सरवा हर साल बाढ़ आवत रहत है। पैदा हुआ है ना, लेकिन हम पछतात है, जौन हमार माई बाबू ने तोहरे लाए लइया के यहाँ बियाह कइ देहन है। तोहरे बाबू जब हम आए रहन देखे ना, कहाँ हमार बिटिया इतनी लंबी लंबी मोट मोट मछरी खात है, ई नाते ओकर बियाह नदी किनारे करत बाटी। इतना दिन तक खियाया ना है, डहजर नाती खाली कहा ना बाटा है। बिना खाए न हाथी भई बेटू हैं। हाँ, नदी गाड़ू। ये रहे जगह ना मिलता, दूसरे काव, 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 काव करे हत गए। चुप रहा बिटिया। हट जा बाबू। हर साल जब बाढ़ आवत है ना, तो कतौ उनकरे रिश्तेदारी चला, कतौ हुआं चला, कतौ तोहरे बहिनिया रे, कतौ हमरे बिटिया खिया। सबके मुँह गाँड़ निकरि आवत है। जेकरे हियाँ 10 दिन रुक जा, 4 दिन रुक जा, हियाँ आए के बाद देखता बिटिया, हमार जौन दामाद बाटे, ओहू के देखा कैसन बोले आवत बाटे। तो का करी, अपने हियाँ रही, बाढ़े के पानी में डूब के मरी। कैसे मरबा? मरे से बढ़िया चार बात सुन ले आराम से। मरतौ ना यह बाबू। बाबू हो, हाँ। इतना बड़ा जंगल बा, लील गाय यहीं बतावत है, हम्मे अपने धोती में बांध के सोया। ठीक बाटे। ठीक है ने? हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ माई, हमरे बहुत डर लागत है सुगरी उगरी से, ई खातिर ना हमका अपने साड़ी में बांध के सोउ, जौने हमका कोई ले जाए ना पावे। अरे ठीक बाटे बिटिया, हम सभे तो वैसे ही मरी जात ही, तोहका से बचावे के चाहे, नहीं तुही से डरात हट गया का बुढ़ऊ? चुप रहा, हम बहुत थक गए बाटी। हाँ, तो का हम जवन आए ना थकी, यही चला हमार गोड़ दबावा। ए बिट्टी, हमार गोड़ दबाओ, तोहका 5 रुपये देब। का तो नहीं तार गटाई दबाई दे। गटाई ना दबावा। हाँ, चुप, तब शांति मार के बैठा रहा। हाँ, बोला जिन। ए बाबू, जानते हैं? का रे? संझक बकरा और चावल फर्स्ट क्लास बनावा, अगर खाब पछर के पादब। ससुर की नाती, हियाँ नून भात खाई के जुहाता नहीं बे, बकरा और मुर्गा खाई। चुप मार सारे बैठे रहा। हे बाबू, तू करियो साँड़े से लागत है, जाके के साँड़ पकड़ के बने खा ली है। एक बात बताई बिट्टी, हाँ। तैं खुद बनइले सुगर अस लागत ही, काती तहन काट खाई लेत रे। बाबू, एकदम मुँह के बात छीन लेहा तू। सरकार एकदम वही होई के बाटे। बतावा, हमरे गाँव में बाढ़ आई बाटे, बाढ़ पीड़ित के कुछ भोजन पानी की मदद करे के चाही। बतावा, हमसे गली गली आइके भटकत बाटी। ए, चला ना, कौनो जहाज वहाज जात होए, लुकाई देंगे दुइ चार पन्नी। हियाँ जंगलवा में तोरे फूफा लखत बाटे। अरे, अपने बहनोई के बुलाई ले। बहनोई के? हाँ, आवा, आवा, नंदोई, कहाँ बाटा? जल्दी आवा, पानी ओनी लइके। ए, सड़ुआइन, कहाँ बाटू? आवा, हम आई बाटी जंगले में। ए फूफा, ए फूफा, आवा, हम बहुत तेज भूखा है, जल्दी आवा। तू एकदम पगली है, शांति मार को लड़ा। शांति मार जिन ओलरा, चारू ओर लखत रहा। ये जंगले में बनैले सुगर उगर, आज ही लड़िया सियार ना, खाओ, खाओ, खा लीजिए। हे माई, बचाए रहू हमका। यही ओढ़ के सो जे। ओढ़ ले, ओढ़ ले। हे बुढ़ऊ, हम आउ जात ही सोवे, मेरे थकाई लाग बा। सो। हे भगवान, केहू देखत से नाई बाटे। बाबू, माई। का भकुएस तू सजन बानर की ना उछरता है? अरे बिटिया, हम सोचे ना जंगलों में तोरे बाघ शेर ज्यादा बाटेन, हम सोचे शेर आई है, लेकिन देखे हमार प्यारी बिटिया है। देखत हई बाबू, कैसे तू सब जने हियाँ जंगल में पड़ा बाटे, इतना शीत पड़त है, लेकिन का बताई, हम बहुत मजबूर हई। ई बताओ, जो कुछ खाया पिया कि नाही अबई? अरे बिटिया, यही जंगले में बतावा का बा जौन खाब, हाँ? पेड़ रूख खाब, हे बालू खाब, कुछ नाही खाए बाटी, हमसे भूख ही बाटी। घर से कुछ खाए पिए ला नाही लेके आए रहे हैं? कुछ ना लेके आ, जौन लेके आओ, डगरी में चुक गा। डगरी में चुक गा? हाँ। ननियौरे चला गा होते, हुआँ सबसे अच्छा व्यवस्था मिल जाता है। अरे बिटिया, अगली बेर ये घर है ननियौरवा, वहीं गए रहे, अबकी कह रहे नौबा सारे लाते के ही मारब, ई नाते तोहरे ही आए हैं। जब इनकर भाई बाप नाई होता है, त काउ बताई? हे बाबू, हाँ। एक काम करत जा, हे चाउर लेहे बाटी, एका ना। हाँ, हाँ, लाओ जा। अरे, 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 कच्चा जिन खात जा, पेट पिराए। अरे बिटिया, मरे से बढ़िया है, ये चावलवा खाए के अपन जिंदगी गुजार ले। अरे, उहीं दुइ ठे चूल्हा जोड़ ले, ओकरे बाद में चावल नाई ले, चुरई ले, तब खात जा आराम से, पेटो भर जाए। इस कच्चा पक्का खाबा, पेटो न भरे, पोकई लागत जाबा। अरे ना बिटिया, चिंता ना करा, हमसे कच्चा ही खाए के अपन पेट भर लेबे। कैसे भर लेबा बाबू, हमरे त बड़ा दुख होता तोहे दुनो जने के देख के। बतावला, छोट छोट हमार बहिन भाई ऐसे भूखे तड़पत हैं, ई कुल हमसे दुख देखा ना जात। चला इनके से ही रहे दा। कहाँ लिया चली, तोहार जीजा नदीगाड़ू बहुत दुष्ट बाटेन। कहत ही? हाँ बिटिया। तू सब जने अबहीं का चावल बनावे ना, खाई पी ले जात जा। संझा की ना तोहे सबके इंतजाम करब कुछ बढ़िया खियावे पियावे की। बिटिया हो, बढ़िया बढ़िया आइटम लेके आऊ, हाँ, संझा के। आइटम त हम बहुत कुछ लेके आई बाबू, लेकिन हाँ। जौन तोहार दमदवा नदीगाड़ा बाटे, गाँड़ चोली अस फटी परी बाटे, आए हैं आइटम खाई। ए देखा, ए हमरी अस करेजा बा, जौन तोका जंगले जंगले लिया के टहरत बाटी, दूसर कौनो बाप होब ना, उही नदी में तोका झोंक देते। अच्छा। हे माई हे, एक काम करना, हाँ। मौसियाने चली जा। अब बिटिया कतनो जाबे, यहीं आई, यहीं तोहरे हियाँ रहबे। दामाद जी बताइ दिहन यहीं रहे के, हम यहीं रहब, जौन तोहरे बचे खुचे ने, लइया के दे देवा करू, खा लेवा करब। हे दीदी, हे, हाँ। तरा सैगर खाना बनाऊ। सैगर त बनउबे करब, अब तोहार सबके मुँह देखे के परत है, सैगर खाना बनबे करे। अब बिटिया, यहाँ के तो नलका फलका ना आइबे, पानी बहुत तेज पियास लाग बा। हियाँ जंगले में त कहूँ नलका नाइन बाबू, बस वही हमरे घरे नलका बाटे, बाबू, पियास लागा। सुसु पी ले। धत माले छनाई के, ये उल्टा सीधा बोली, हाँ? हे, हे। हाँ। तोका भाई बहुत मारा उल्टा सीधा जौन बाबू से बतियात है। अरे दीदी, गलती से निकर के भूख के नाते ना। बिटिया, एकरे संस्कार नाम के चीज नाहीं है। बहुत तेज भूख लाग बा। खाइ ले, खाइ ले, खाइ के पानी पी ले। ले आवा चूल्हवा जो हमहिन जोर के बनाई दीना, चलो आ। ना, ना बिटिया, रहाई दे। का तू बिना मतलब मेहनत करबू, हमसे एक एक कच्चे चबाइ लेबे। अच्छा बाबू, हाँ। ठीक है, हम जात ही, नाहीं तो वहाँ देख लेइहैं यार, और ना तो हमारी बड़ी मार मारी, ठीक है, फिर बाद में आओ। के देख ले? अरे तोहार दामाद जी, हमार मनसेधू। हाँ, हाँ, जा बिटिया, जा, जा, ठीक है, अपन अपन ध्यान रखत जा, हाँ? हाँ, ठीक, ठीक, अब की बार आवे लगब तो हम पानी ना टंकर भर के ले हाँ, हाँ, आओ। ठीक, ठीक, ठीक। ठीक बाटे। जा। ध्यान रखत जाया बढ़िया से। जा, जा, जा। और देखत जाया कुकुर बिलार जंगल में ना आवे, ठीक है? शेर ओर से बचत जाया। हियाँ ना बहुत खूंखार शेर बाटेन। बिटिया, हम तो मनावत है शेर आवे, तोहरे माई के और तोहरे बहनी के उठाई ले जाए। अरे बाबू, ऐसे जिन कहा। चला ठीक है, हम जात ही, हाँ? हाँ, ठीक है। अगर हमका उठाई ले जाए बुढ़ऊ ने, तो रड़ुआ हो जाबे और जिंदगी भी तोहका केहू पूछे ना। ए, केहू पूछे ना, ठीक रहे, कम से कम हम कमाए धमाए के आपन अकेल पेट तो भर लेब। बाबू, पहले हमारा बती सुन ला, अगर हमका उठाए ले जाए ना, कह दे, "भे शेरो, हमार बाबू बैठा है नुही।" ऐसे कैसे? जब तोका शेरो मारिन डारे तो कहाँ से बोलबी, हाँ? हम तो में हल्क बैठ जाबे तो वही ना। अच्छा ठीक है, हट। ठीक बा, सोई ले, भूख लाग बा। हे, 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 कहाँ, कहाँ, कहाँ? हमार छोड़े, बताओ, तू कहाँ गए रहा? यार, ये जंगल में तू कहाँ गए रहू? तू यार, ये जंगल में का करत रहा? हम गए 2 नंबर। 2 नंबर के हाथ लोटा कहाँ बा? अरे, लोटा ना लेके रहा, जैसे पैंट पहन ले बिना धोए। टाठी लेके रहे, हाँ? नाही भाई, बिना धोए पैंट पहन ले। छी, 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 केन्ना गन्हौरा मनई यहाँ नीच कहूँ के। नदी गाड़ू बिना धोए तू पैंट पहन ले, हाँ, झुरा जा, चोन्ना लाग जाए। अरे सरकार कहत पानी बचाओ, पानी बचाओ, तो हम पानी बचाए भी हाथ ना धोए। अरे नदी गाड़ू, पानी अच्छे के लिए बचाओ, जैसे मनई आधा नहा दिन, आधा ओहर फेंका दिन, पानी खोल दे, सरसराई बाहर चला जाए। ई सरकार ना कहे कि तू करे के बाद में धोआ जीन, समझे? हाँ, ज्यादा कबोधन जिन करा, तू हमका साफ साफ बतावा यार, जंगले में का करे गए रहू? हमका लागत बा अपने माई बाबू कुछ दे गए रहू। हे, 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 ढेर के उल्टा जिन बोले, समझा कि नाही? अपने माई बाबू को हम अबे देखबो तक नाही भे बेचारू घरे कहाँ डेरा डाले बाटेन, कौने जगह बाटेन, ठीक ठाक कहाँ कि नाही बाटेन, अबे उनकर मुँह तक नाही देखे। अब कैसे इल्जाम लगावत हो, कैसे इल्जाम लगावत हो, बोला? तू तब का करे ये जंगलवा में गई रहू, अपने घरे में बाथरूमो बाटे। अरे हम जंगलवा में जौन बाटे गई रहे बैर खाई। कौनो लौंडा बुला रहू का? अरे कैसे पगला ये तेज बात करता? हमहू तो तोर ऊपर इल्जाम लगा सकित ना, तू कोनो लौंडी बोलाए रहा का? अरे, त हमसे बाथरूम में ना जाइत, हमसे जो ना जंगले में जाइत है। हाँ, त हम गए रहे बैर तोड़ के खाए बरे, समझे, खटमिट्ठी वाली बैर, हमार खटमिट्ठा चीज खाए के मन करता। अच्छा, बैर खाए गए रहो? हाँ। चला ठीक हो, चला घरे, अगर हमका रच्चो पता चली, अगर देख ले तू अपने माई बाबू कुछ देत हऊ घर में से उठाए के ना, फिर जाना हमसे बुरा क्यों न होए। नहीं दे देब, का उखाड़ लेबा? अरे भाई, गोड़वा अपना चढ़ा, अगर दे देबू, अगर देख ले ना, तो घर में जितना सामानवा बा, कुल निकाल के फूंक देब, ना रहे सामान, ना देबू तू। हाँ, तो फूंक ही दे ना, हमार का जाता है? हम तो कहते हैं, हमार बात मान ना, 1 लीटर पेट्रोल लियो, पूरा घर दुआरा कुल फूंक दा। एक काम कर, तू चला घरे। हाँ, हम जाते घरे, तू हूँ चला ना। हम घरे न जाब, हम जाते तोरे माई बाबू देख के आवत ही। चला ठीक बा, जा। हाँ, जा। और सुना, हमरे माई बाबू के देखा जाता है ना, हुआं उल्टा सीधा कुछ बोले जिन उनसे सबसे, समझे ना, उनका प्यार से कोनो चीज समझा दे और इहो कह दिया, तू सब परेशान जिन हो जा, जौन कमी पड़े हम लिया के दे देब। अरे भाई तू जा। चला ठीक बा। जा बड़की बहन, इनके माई के हम जौन आए, कुछ न दे, सब खाए चाहे मरे चाहे जिए। ए बुढ़ऊ। कौन है रे? का दामाद जी? चीन्हे तो ना है? चीन्हे तो, चीन्हे तो। ई बताओ से खाए पिए मस्त आत गया ना? कहाँ का खाए बाटी, कुछ नहीं खाए बाटी। कौनो दिक्कत नहीं है ना? बहुत दिक्कत है दामाद जी। देखा, अगर दिक्कत है ना, हाँ, तो मन हम कुछ कह ना सकित। काहे के? हम भाई देखा, तोका से के जानता ही बतावे आई है, हियाँ जंगल में जौन डेरा डारे आत गया ना, हियाँ सियार, लोमड़ी, तेदुआ, चोनियार, कबूतर जानते हैं, सब जौन खतरनाक खतरनाक जानवर है ना, हियाँ जंगली कुत्ता, जंगली भैंसा, कुल सारे आवत है ना। ये कहाँ बा, कहाँ बा? हड़बड़ा जिन, सुन हमार बात, ध्यान सुना। दिन में हियाँ ना दिक्कत बा, लेकिन जैसे शाम होए ना, वैसे हाव हाव, हू हू, हू हू, हा ही हा, मतलब उन्हन ना तोका से ना डेरवा देही अपने आवाजे से, अगर लगे आइए ना, मार खाए ले हे जाइए। जीजा, हमका अपने घरे लिया चला। अब हमार बात से ध्यान सुना, तू सब जौन है ना, यहीं से उठ के चला जा, जा दूसरे इलाका में। दूसरे इलाका में ना जाबे। हाँ। तोरे घरे चलबे। हमरे घरे जगह ना है, हमरे घरे एक मड़ई बा, और मुन हम, हमार माई बाबू, हमार मेहरारू और सब रहा। हमसे मड़ई के ऊपर रह लेबे। मड़ई के ऊपर कैसे रहबा, ढंगला जाबा रात में। गोरुआरी में रह लेब। गोरुआरी में? हाँ। हमरे गोरुआरी ना, हमरे गोरू ना बाटेन। अच्छा, ई बतावा, चुप रहा, चुप रहा, ई बतावा, ये तुझसे कुछ खाए ना याद गया, ई कहाँ से चाउर छीट बे, चाउर? कहाँ चाउर है दामाद जी? ई का भाई? ई चाउर ना, बालू, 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 बालू। किनकी बालू। अरे हम आन है रही। हाँ। या। अरे, उ क्या खमर से बिस्तरवा में लगा रहा था। कतौ, कतौ छीट गया है कागज। नहीं, डब्बो में रहा दामाद जी, उहे बिछाई के चटइया ना, इहिम छीट रहा, उहे हवाई। चला ठीक है, हम जाते घरे, ठीक बा? ठीक बा। तू सब हमरे बात ध्यान दे जाया। हाँ। आधा घंटा बाद शाम जब हो जागे ना, हाँ। सब केहू चला जा हियाँ से। और अगर तोका तक बचे के है ना, हाँ। तो पेड़े पे चढ़ चढ़ सोवा। हाँ, ठीक है। हाँ, अगर पेड़े पे चढ़ सोवा जावा ना, तो लील गाय उल गाय चढ़ ना पाई। वही शेर आओ, जब शेर करियवा शेर, तो वही पेड़े पे चढ़त है। करियवा शेर? हाँ। नया पैदा भा का? हाँ, हमरे ये करियवा शेर आए। हाँ, ठीक, ठीक। हाँ। चढ़ी हम बाबू? जाई हम तब? जा, जा। जाते हैं। ठीक। तो कैसे अगर कौनो दिक्कत, कौनो समस्या होए ना, ओका हमका जिन बतावत जाया। हे भैया। अरे माई। तब का करे हियाँ अपन शकल दिखावे आई है? हम सबेत बड़वार हई, भाग उगले बहे, तोहार सढ़ुआनिया छोट बही के लियाए जाता। अरे, एकत बिल्कुल हम नहीं ले जाए जाए, ई हमार जूता चुराए ले रही, जौन है, 5000 रुपया ले रही। अरे, एकदम तोहार माई कुछ सिखा ना है, सहूर। रसम रहा था ई। अरे, रसम हो चाहे रस्सा हो, हमके ना जाने थी सब। ठीक है, हम जाते हैं यहाँ। तो कहाँ है, यहीं जाता है तू? अरे भाई, तोका तक हम देखे ही आए रहे। जा, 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 दामाद, हाँ, जा। जा। हाँ, जाते हैं यहाँ। जा, सोवाई दे। हाँ, ठीक है। जा, बार बार परेशान जिन करत जा। डेरवाई देइहैं सियार, लोमड़ी, लोखर, बिलार आवत बा। चलते ही हम सोवे के बोलत बालत जिन जाया। करे हे, हे। हाँ। पदबे बाबू के नुकुरवा जा, बाहर गाड़ के एक सौ। बाहर कर गाड़। हाँ, इधर के एक सौ। ए। अरे नदीगड़वा। अरे वहर, वहर, पीछे, वहर, वहर, वहर कर, वहर, वहर। तू दोनों जनी सोवा, हम सोबे तो ना सारे सोवइ देबे, झगड़ा करबे रे। ठीक बात है। सो सारे चमार के। ठीक बा। माई, ए माई, बाबू। का बिटिया? उठत जा, देखा तोहे सब बरे काव लइके आई ही। आलू लिया ही, आलू सब्जी बनावे का है एकर। अरे, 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 कच्चा नाई खाए का है। ए भैया, हाँ? रुका, कच्चा नाई खाए का, एकर सब्जी बनाए खाए का है। जौन चावल दे रहे ना, ओका चावल चुरई ला और सब्जी बना ला। दुनो जने आराम से, जितना जने है ना, खूब सपर सपर खात जा। ऐसे जब ले सब्जी बनाई नहीं, तब तक हम कच्चा ही खाए जा रहा है। अरे बाबू, का पगलान बाटे, कच्चा छोड़ दे, जिन खा, पेट खराब होइ जाए, खरारी पकड़ ले। अरे बिटिया, भूख बहुत तेज लाग बाटे, तोहे का बताई हम। हम समझत हई, हाँ। जब ये पेटे में रहे ना, इनकर माई रछतिन भई रहिन, कच्चा पक्का कुल चबाए लगे रहिन ना, वैसे ये राक्षस हन। ए जंगलवा में का तू जाए, मूस पकड़ के लेके आए, तू वही खाए ले तूने। तू खाए ले, हम का करे खाए ले? बिटिया, हम तो सोचे का उबाल के लई आइबू, ना भूज के लई आइबू, कच्चे लेके आइबू, कहाँ हियाँ बनाई? जानता हूँ अम्मा, तोरे दामाद के चोरी चोरी कैसे सामान लेके आई थी, हम तू नाटक चापत जानता हूँ बिटिया, हमरे बहुत डर लागत बाटे। दामाद जी आए रहन, कहे रहन, जैसा जैसा साँझ होए, ओसा ओसा जंगली जानवर अइहीं, सबके खाऊ खाऊ खा डरी। बिटिया, हमरे बहुत डर लागत बाटे। कहाँ तोहर दामाद रे, हमार मन से दुआर है? हाँ, हाँ। कब आए रहन, काऊ कहेन है? अरे बिटिया, कहे ना कि ये जंगले में बहुत जंगली जानवर रहत हैं, तो ओका से जिंदे खाए डरी। तू से चला जा जैसे। कहे ना संझा होइस पहले तू सब यहाँ से निकल ले जा। ओ नदीगाड़ू ऐसे कहेन है? हाँ। ओनका कुकुरऊ के हम छोड़ब ना। बाबू हो, एक काम करा। हाँ बिटिया। बाबू माई जितना जने यहाँ सब जने ना, हाँ। चला हमरे जौन घरे के पीछे की मड़ही बा ना, वही मड़ही में तोका सब जने के रखी देबै, आ चुप्पे चुप्पे ही बनाए बनाए खाना देब, दामाद के तोरे पतो तक न चली। ठीक, चल, उठ, उठ, चल। हाँ, ले चला जा सामान वामान कुल, चला, चला, चला। देखी तिनकर कितना गाड़ी में चोन्ना काटता है, जो तोहे सके मना करता है, ये सटावत है। हाँ, हाँ, दोहर ला कुल, कुल। चल जा। उठाए ले, उठाए ले। माई उठावे चटई। रुक जे, रुक जे। बतावा तू सब कितना प्रॉब्लम में है, लेकिन ओकर नदीगाड़े समझ में नाहीं आवत है। रुका, द चौरा हम ले लेते हैं। अरे जल्दी चला ना, जंगली जानवर है, खाए डरी। जंगली जानवर वही नहीं बाबू, रात की आवत ही। चलो, चलो, चलो। हाँ। चला, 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 चला।